अरे जा, भौंका जिन। भौंका ना। ए, हट जा। छोड़ दे रे, बच गए ना, ए, ए। पगला चक्कर ना आया है हमरे। का? भगत भाई चोन्हा ना आए रहन, मारेन है। एक काम करो हवलदार, ले जाओ अंदर इनको, अब हम दिखाते हैं ध्रुव चोट क्या होती है। अरे साहब, सही से मारे हैं। ले जाके बैठाओ। चलो तुम। एक काम कर, रखी लाठी उठाओ, चलो भगत का हाथ गोड़ तोड़ के हम बैठा देते ही उनका वहीं ही लगते। अब भाई हम लाठी उठाए तोहका हम तोड़ देब, हम बताए देते ही। तोहरन कहे से हम करे और फंस गए, हुआँ गए बंद कर ले हमका। साला दिमाग खराब करके रख दिए हैं। और एक बात सुन लो, आइंदा इस चोरी के मैटर में झगड़ा नहीं होना चाहिए, बता दे रहे हैं। साला, एक तो इतना गर्मी पड़ रही है, 45 डिग्री टेम्परेचर है, हैं? ऊपर से जो है ये चोर लोग परेशान करके रख दिए हैं। जहाँ देखो वहीं झगड़ा, लड़ाई, लाठी डंडा, मारपीट शुरू हो जाती है। और अगर हम लोग टाइम से नहीं पहुँचे तो लोग बोलते हैं कि पुलिस हमेशा लेट पहुँचती है, और अगर टाइम से पहुँच जाएं तो साला लाठी डंडा खाने का माहौल बन जाता है, हैं? करें तो क्या करें हम लोग? सब बात ठीक है साहब, लेकिन जौन चोरी के इल्जाम लगावत हैं ओकरे ऊपर, हाँ। हमरे ई ना समझ में आवत है। क्या? इतना पातल बिल है, हाँ। उस चोर कैसे घुसा ओहमा? अच्छा, अच्छा। और घुसा तो घुसा, इतना सारा सामान लेके लिखरा कैसे वो? हाँ यार, हवलदार निमरू, एकदम सही पॉइंट की बात की है यार तुम। साला, ये तो हम दिमाग ही नहीं लगाए। वो उस औरत का कहना है कि इतनी पतली सी बिल है, इसी के अंदर, इसी से अंदर हिला है चोर। हाँ साहब। हाँ यार, इतना सारा सामान जो पाँच सात बोरी गेहूं और क्या बोल रहे हैं, चावल, ये चावल और ये पेटी बाकस, इतना पतला बिल से कैसे निकलेगा यार? वह तो साहब। हाँ यार, चलिए ठीक है, अभी तो रफा दफा करा दिए हैं यार, हैं, सब कुछ समझौता हो गया है, लेकिन अब आइंदा ध्यान रखेंगे हम इस बात पे। चलो ठीक साहब, हमरे दिमाग को है, लेकिन आप प्रमोशन में ना करता हैं। अरे प्रमोशन होगा यार, तुम भी हवलदार निमरू यार, हमारे साथ रहोगे, तुम्हारा प्रमोशन हो जाएगा। अरे, अरे भाई, अरे यार भाई, रुक जा। रास्ता रोकी है वो। अरे समझा करा, तू पढ़ा। का समझी यार, बतावा ता, तू सब हमेशा जौन आटे दबान बैठे रहबे घरे में, तोरे सबके तो मुँह आए ना जवाब दे दी। दबाए के बात ना है, तू वहाँ पढ़त लिखत ठीक है, पता लाग झगड़ा कर ले पे, और लग जाए तो लिखाए दिस, मुकदमे होइ गया, तो जो नौकरी मिले वाली है, कहाँ से मिले तोका? यही बिना कहते तू झगड़ा लड़ाई ना करा। शांत रहा बस, बता देते, बहुत पढ़ लिख लीन, बहुत नौकरी कर लीन, ठीक है, अब हमका आसो ना है नौकरी फाटा मिले। अरे मिले यार, तोहार शरीर है, लंबाई चौड़ाई है, सब चीज है, बस। हम कुछ ना सुने चाहते हैं भैया, बस ये जान ले उनके इतनी बड़ी हिम्मत कि जो ना वो रास्ता रोक लेंगे यार। अरे रास्ता ना रोकी है, जौन होई, जो होई के जान ला झगड़ा लड़ाई। तो हाँ, सबका यह सहूर, यह सहूर आटे कि जौन अबे आज तक आपे घर आगे ना बढ़ा। क्या कुछ बोल देता है घरे में, घरे में जौन आटे मेहररुआ खान आज बैठबे, ई ना कि ओका चली जवाब दे। जब तक जवाब देबे ना भैया, तब तक जौन मनई चढ़ा रही है तोरे ऊपर। अरे तो ध्यान दे। अरे तो झगड़ा क्या जानता घर बारे कि और जानता हो नुकसान होए। हम कुछ ना जानी थे यार, बिना उनका जौन हाथ गोड़ तोड़े माना बना बताए देते ही कि कैसे तोहका फंसान जौन आटे। नहीं कतो ना जाएगा, चल घरे। नहीं यार, तू छोड़त बताई हम। जान लो तू आज सही काम करत बाटा। ई गिट्टी ना जहाँ अपने बारिश में पानी रुकत ना, हाँ। वही ले जाके सब डाला, एको भगत का देख ना बाटा। ठीक है, पहले बटोर तो ले सब। हाँ, बटोर ले। कहत ही? का? हमका आज बराती जाए के कपड़ा मा धोए है। एक बात सुन ला हमार, ठीक बा? पूरा घरे भरे के हम कपड़ा ना धोए पाउब, इतना काम करी, इतना हाथ पिराए लागत है। और चोम्बर के वॉशिंग मशीन में खिलाए ना, उहे धोए। अच्छा कहती, जैसे वॉशिंग मशीन ले आउब, उ घरे के सारा कपड़ा धोई डाए? हाँ, सारा कपड़ा धोए डाए, सबके धोए डाए। और कितने के मिलत है? बहुत मिले, 10-12 हजार के मिले। अच्छा, ये बताओ, 7-8 लाख रुपया खर्चा करके हम तोहका लाई, तू कपड़ा धोए ना पावत है, 10-12 हजार के वॉशिंग मशीन धोई दे? हैं? का कहे मतलब बा? इतना काम हम कम करी थे, जो ताल आधी भाई कपड़ा धोए? सही बात कहे तो मिर्ची लगा चरचराए लागत हूँ। आज तू तनिक मेहनत कर देत बाटे ना, ई बिना ज्यादा कलकलात बाटे, हाँ? हम कपड़ा ना धोब, बस हम सीधी एक बात। आ, ये गौना वाले धोवे फिर हमार कपड़वा? चाहे जे धोए, हमसे ऐसे ना मतलब बा, ठीक बा? इतना गर्मी पड़ते कि कूलर लाऊ ना सकत बाटे। कह दे तू दे देते हैं बियहवा में। कम अब बाप कम देहे बा, जितना देबा उतना बहुत देहे बा, ठीक बा? हाँ, वे बेना हाका जोन पाए ही। ना पाए ही। पानी ले आओ, पियास लागत है। मन तो ना कहत, मगर गर्मी के दिन बा, लाए देते ही पानी हम। गिट्टियो बहाबू फिर जौन पानी लागत बा। अरे, ई का करता है? हमार गिट्टिया कहाँ उठा के लइ जाता है? कहाँ उठा के लइ जाती? अपने घरे लइ जाती है, और कहाँ? अपने घरे कैसे लइ जाता है यार? हमार सामान है, तू काहे लइ जाबे? केस तो है, सामान बताओ तो लइ जाबे। कैसे लइ जाबे? ज्यादा जबरदस्ती न करे, बता देत ही। तोहर सबके इतनी बड़ी हिम्मत हो, तू सब बांस गाड़ देता, रास्ता रोकबे हमार सबके। अरे, एका हटा ली, मुँह न थइये रस्तवा। कैसे हटउबे? हमार एका बता देत ही, हमार हाथ न लगा, नहीं हाथ गोड़ समकिया देब तोहार। अरे जा, भौंका जिन। भौंका नहीं। ए, हट जा। छोड़ दे रे, भाई, ठिकाना है रे। भाई, तू ज्यादा। ए, ए, भाई, जिन मार। काम भा, तोका एक दाईं ना हजार दाईं बताई, गर्मी बहुत ज्यादा पड़त बा, खाए पिए जा करा, पानी पापा अपने लगे लेहे रहेगा, चक्कर आइ गे, गिर पड़ा ना। पगला, चक्कर ना आया है हमरे। का? भगत भाई चोन्हर आए रहन, मारेन है। चोन्हर मारेन है? हाँ। अबे भगत 20,000 रुपया दे बाटेन, ठंडा ना बाटेन का जौन तोका मारे बिना भेज देन। एक काम करा, चला थाने ता। बस थाने का करे जाबू? फिर वह मेडिकल बनवाइए, फिर लागे पैसों में 10-15 हजार। अरे हम कहते 10-15 हजार रुपया लागत है, मगर अबकी 50-60 हजार रुपया लेबो करब उनसे, इहो जान ल्या। तू एम्बुलेंस बुलावा, हॉस्पिटल चला, हम पैसा लेके आवत ही। ला पनिया। चल सामने से। जितने तक रोके रहे कि मार जिन करू, उतने तक मैं मारू। नहीं, का करे बताओ ता? दे दे चूड़ी पहन ली, घर में बैठी हम आऊ। चूड़ी ना पहना, बैग से अपन पैक करो और भाग ले परदेस, घरे ना रह गया तोका। हाँ, अब तो भगौबे करबे परदेस, बताओ ता। हम तो कहता लइ ले जौन आटा ही साड़ी साया पहन के बैठा चूल्हा में, ठीक है? तोसे सबसे कुछ ना होए, जेकर औकात ना रही साले, आँख देखावे कोनो मरिहे हो। मतलब तू झगड़ा करबो, बड़ा भाई कान मानबो? का मानी यार, तोहार कहा बतावत हा? आजो बाबा के राज में कबो जौन आटे दुआरे गोड़ ना रखेन, आज दुआरे चढ़ के आ रहेन मारे। अरे पहले के जमाना जाए द्या, अब भाई जानता पुलिस प्रशासन कितना टाइट है। कुछ ना टाइट है यार, बताओ ता, ना तो इहे देखिए, एक तरफा न्याय करिए। कुछ ना देखते हैं, पैसा के आगे सब जानत हो खेला हो जात है। चुप रहा, बताई थी हम आवे जब पुलिस अबकी दिखाई थी उन्हों का। बिना मारन जानत हो 20,000 रुपये जानत हो, गाँव में 10,000 मेडिकल, 20,000 खर्चा के बनवा ले, पर 20,000 दे पड़ गया। और तू बताओ ता जानता, फिर मारे आपको सही से जानता, आपके पैसा लग गए। अरे यार, तू डेराबा सही से, ठीक है, और तू हमेशा डेराबे करबे सारी जिंदगी। मुकदमे लग जाए ना, तो तू डेराबे, जो हमारा कहा ना मानता। चुप रहा, ऐसा मुकदमा बहुत देखे है, ठीक है? बहुत ना देखे यार, मुँह कम चलावा, जौन हम कहते उतने करा, बैग सैग भरा अपन और निकल ला परदेस। हाँ, सीधे कहते घर छोड़ के चला जा, का परदेस भेजता? ना रही ना रहा पहले के। मतलब तू हमसे जबान लड़ोगे? बतावत हा, नहीं तो फिर बतावत हा। मतलब नीक चीज बताओ कि तोका खराब लागत है बे? चला जाता ही ना रहा, रहा पे। कचरा जाबे, ठीक है रहबे तू। जितना कहे उतना करा, ज्यादा मुँह ना चलावा। साहेब नमस्ते। नमस्ते, नमस्ते। का हुआ बड़े लाल? अरे साहेब, नहीं जौन भगत है। क्या हुआ, पैसा नहीं दिया क्या? नहीं साहेब, पैसा दे देने हैं। तो? उन्हीं भाई ने चोन्हा रहा। हाँ। उन्हीं आइ के हमका बहुत मारेन है। का यार, तोका जब देखा सब मारते रहत हैं। यही तो हमें भी नहीं समझ में आ रहा है यार हवलदार, ये लोग पुलिस स्टेशन को ड्रामा सेंटर बना के रख दिए हैं यार। नहीं साहब, सही सही मारे हैं कसम से। अभी 2-3 दिन पहले तुम्हारी औरत आई थी, उसको जो है बता दिए कि मार दिए, सिर पे फट गया है, ये हुआ वो हुआ, 20,000 रुपया उससे लिए और अब तुम चले आए हो। कहाँ खुला है तुम्हारे, दिखाओ। साहब, खुला ना, उसे धूस चोट लगा है यार। यार, तुम्हारे जब भी लगती है धूस चोट ही लगती है। साहब, जब ये मुक्का बनाए मारे हैं ना, तो कहाँ खुले? अच्छा, मुक्का बना के मारे हुए हैं। हाँ, फरुआ रहा, फरुआ मारे खातिर उठाए रहे, लेकिन कहाँ भागत आई गए। अच्छा, अच्छा, मतलब झूठ बोलने की हद होती है यार। साहब, झूठ ना बोलते। मतलब फिर वही फावड़ा बीच में ला रहे हो, हाँ, कि लंबी केस बनवाए, उसके बाद जो है मुकदमा लदवाएं। अब की बार तुमको हम मेडिकल कराने नहीं भेजेंगे। एक काम करो हवलदार, ले जाओ अंदर इनको, अब हम दिखाते हैं धूस चोट क्या होती है। अरे साहब, सही से मारे हैं। ले जाके बैठाओ। चलो तुम। जाओ अंदर। दिमाग खराब हो गया है, जब देखो तब नाटक करके चले आते हो तुम लोग। ठीक से बैठाओ, अभी हम आ रहे हैं। नमस्ते साहब। नमस्ते। अब तुमको का हुआ? साहब, हमरे आदमी आ रहे हैं। हाँ, आए तो थे। तो कहाँ बाटे साहब, देखात ना बाटे। हाँ, वो दिखेंगे भी नहीं। का हुआ, कोई मैटर हुआ का? अरे हाँ साहब, अब आपका हम का बताई? हाँ, हाँ। जौन भगत बाटे ना, हाँ। अपन भैया बुलाए के हमरे आदमी बहुत कुटाए बाटे। अच्छा, कुटाए हैं? हाँ, बहुत मारे बाटे उनका। अच्छा, बताओ, ये औरत तो और बढ़ा चढ़ा के बोल रही है, इसके अंदर है कुछ कला। देखिए, तुम्हारे आदमी को हमने जो है बैठा दिया है जेल के अंदर, क्योंकि तुम लोगों का यही नाटक हो गया है। नहीं साहब, हाँ, हम आपके पैर पड़ते ही, हमारे आदमी कुछ ना करे, उनका बहुत मारे बाटे हैं। अरे शांत रहो। और ये बताओ, जो तुम्हारे सात आठ टाँका या सिर में लगा था, वो गया कहाँ? हैं? साहब, अब हम दवाइयाँ लगाए, पट्टी अब फालतू बोलो मत। तुम लोग झूठ बोल बोल के मारे हो, पूरा सिस्टम को भ्रष्ट कर दिए हो। नहीं साहब, झूठ ना बोलत हई, आपन कसम। कसम वसम कुछ नहीं, उनको छोड़ेंगे नहीं, ठीक है? तुम जाओ यहाँ से बस, जाओ। नहीं साहब, हमरे घरे को बा ना। ओ हवलदार, अरे लेडीज कांस्टेबल को भेजो, इनको बैठाए। नहीं, नहीं, साहब। हाँ, निकलो यहाँ से, दिमाग खराब करके रख दिए हैं सब लोग। कहत ही बहिनी। का बहिनी? तनिक कतो सोर्स लगउतू, हमार आदमी बंद बाटे, तनिक छुड़वा देतू नहीं का? अब का भा हो? अरे तनिक झगड़ा होइ गया। तो हाँ, सबका आए दिन हमेशा केहू न केहू से झगड़ा होत रहत, हमेशा होड्डे थामे रहत हो। केतना सोर्स लगवावे, केतना छोड़वावे। अरे अब की हमार सबके गलती ना रहिस कोनो, भगत के जौन भाई बाटे ना, चुन्हर ओनही आइके मारे लागेन है। अरे तबे हम सुने रहे हैं, भगत तो तू सब केहू मारे पीटे रहा, ओकर नसई फंसाए रहा। अब उ खूने आए तब सब केहू चला सोर्स लगावे। अबे एक चक्कर में हमका परे के ना है ना बहिनी, और कतौ देख ले ना चली जा प्रधान किहाँ। ओनही कह दे, फोन कइ दइहें, कतौ सोर्स लागे। चला ठीक बा। हाँ, ये चक्कर में हमहू के एमुर अमुर सब जनी फंसाए दइहें, अपना सबके निकर जइहें। हमार काम परत तो केउ न सुनी? हाँ प्रधान जी, हाँ, हाँ, बैठाए तो हैं। अरे, ये लोग जब देखो आए दिन कुछ न कुछ नाटक करके आके रिपोर्ट ही लिखाते रहते हैं। चलिए ठीक है, आपकी बात है, छोड़ दे रहे हैं, लेकिन दोबारा ऐसा काम बोल देना मत करना, ठीक है? हाँ, ठीक है। ओए हवलदार, अरे वो बड़े ललवा को लाओ यार इधर। इधर आओ। अब की बार तुमको हम छोड़ रहे हैं, लेकिन दोबारा ऐसी गलती नहीं होनी चाहिए कि तुम लोग बताते हो कि मार दिए, पीट दिए हैं। ऐसा काम नहीं होना चाहिए, बता दे रहे हैं। ठीक है। मिलजुल कर रहो। ठीक है सर। हाँ, ये झगड़ा लड़ाई में कुछ फरता नहीं है, ठीक है? ठीक। हाँ, और अपनी औरत को समझा दो, थोड़ा ज्यादा उड़ती है। अभी आई थी थोड़ी देर पहले। का भा साहब? वो थोड़ा और बढ़ चढ़ के बता रही थी। चलो जाओ। हवलदार निमरू। हाँ सर। चले कहीं पे घूमने? हाँ सर, चलते, चाय समोसा खवा दे। अरे चाय समोसा नहीं, हम यार बोल रहे हैं। हाँ। अरे चले कोई मुजरिम पकड़ के लाएं, इतना यार रिपोर्ट लिपुटी है, क्या करें बताओ। चले। हाँ, चाय समोसा तो बाद में होगा यार। चलो। कहत ही अम्मी, पापा से कह दे तू कतौ सोर्स सिफारिश लगौतेन तो छूट जातेन। अरे अम्मी, हमरे बस में जितना रहा हम सब कर डारे, बहुत सोर्स सिफारिश लगाए मगर छूटेन नहीं। कहत ही अगर अब की छूट के आइ गए ना, भगत के हम हाथ गोड़ तोड़ के बैठा देब, इहो जान ला। इतना ज्यादा हमका पागल बनाए देहे बाटेन उहे। अरे, तू छूट के आइ गया? हाँ, ठीक है। ज्यादा मारे ओरे ना? ना है। एक काम करा, लाठी उठाओ, चला भगत के हाथ गोड़ तोड़ के हम बैठा देते ही उनका वहीं ही लगते। अब भाई हम लाठी उठाए तोहका हम तोड़ देब, हम बताए देते ही। तोहरन कहे से हम करे और फंस गए, हुआँ गए बंद कर ले हमका। आज बाद तोहरे कहे हम कौनो काम न करब, हम बताए देते ही। अरे हमार का गलती रही सोमन, बतावा, गलती तोहरे रही, तोका का जरूरत रही तेकर ले जाए के? हम साथे गए, मेहरारू रहे, ज्यादा पावर रहत है। तू हिंद कहू चला। अरे हम नहीं जानत तोका, हम कहे हॉस्पिटल चले गए, तू डायरेक्ट थाने चला गया। अच्छा, कहा उ थाने जाए बता दिया है। चाहे हरदी तेल लगाए दी? ना है, तू रहे दे, हम लगाए लेब। अच्छा, हमका छुआ ना। मैं बतिया सुनबे? का बा? इतनी गर्मी पड़त बा, तनी कूलर वो ऑर्डर वो कइ देते हैं। अब आए कूलर ऑर्डर करब, वैसे रहा, नहीं भाग जे नैहरे।